सास ससुर के जवानी में इज्जत। बन्नै जड़ाई लाग भा बुढ़ऊ। हे मलकिन। का? तोसे ढेर दिन से ना हम एक बात पुछवइया रहते, कहते ना का बात पूछ ले। पुछवइया है? जिनगी तो लाइने आ जर गी, जिनगी हमार जरता, एक बीर सुरती हम आउद। हम ही कहत रहे, मलकिन। हाँ। तैं लगभग कई बरिस के भए? नदी के गाड़ू तोहर मौत आवे हैया, माई उठाए ले गई तो है। अबै तक जवानी जैसे जूझी बा, पुअरा छोड़ डाभी हो, अब का बरिस आई है पूछे? ई एक ही समय होत पूछे के, कि अब पूछे आई है कि कौना आए पेंशन, पेंशन? पेंशन, पेंशन का ना बात हो रे। तब का तोहर मौत आवे उमर पूछत हा? तब का छोड़वइया हा हमका, का न, बिटिहनी हेरत हा, का नहीं लीवइया? नाही, तैं अपन बतइबे, वही हिसाब से हम अपन अंदाज बनाए लेब, हमहू इतने उम्र नहीं का है। माहुर गाड़ू है नहीं, आ जानत हो भाई, 50, 52, 56। हाँ, तब यानी अरे हे सरौती के माई, अरे माई। का हो, जड़ौते बहिनी का है? अरे बहिनी, हमरे होत बा पूजा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। कथक पूजे फाने हो? अरे बहिनी, घरा के। अच्छा, ये छता जो लगवाओ है? हाँ, हाँ, हाँ। भगवान बहिनी तोहरा मार के रहे। चला भले की हो, लड़के से कमाई धमाई लागल लग गए। तोहरा दिन जना बहिनी बदली आए, छान छापन रहत तोहार जिंदगी बीतिए रही। सही कहत हऊ, तै चली आओ, तोहू चला आ संग। अरे ठीक हौ। खिएबू अइबू? हाँ, हाँ, पूरा प्रोग्राम जरा तू माई। जलेबी उलेबी बनवाए हो? हाँ बहिनी, अच्छा। गुलाब जामुन बाटे। अच्छा, अच्छा, गुलाब जामुन। हाँ, हाँ। आई बा, आई बा। चला ठीक है। चला तू अपन काम धंधा देखा, हम दोनों जने परानी आवत है। अरे हाँ, हाँ। चल तनकी जल्दी ही आवत जा। जल्दी आए, जल्दी आए, तनी देख तू मेरे ढील काटा था। कहाँ ना, चाहे जे अरे आए। गाड़ू, एक ही कहे ककवाल है, मर गया, मेला लाग चला गल या ना। बहिनी, हमरे अखिए से हमारा कम फरियात है। आ तोहरा जोड़ी चला जड़ौती, ठीक है, हम आवत है ना। हाँ, जा। हम चलत है, जल्दी ही आवत जा। जा, जा। ए बुढ़ऊ, देखा आइते। ए मलकिन, मलकिन, आय। हम तोसे कहत रहे ना, हाँ। ई कुल शुभ घड़ी हरदम हरदम ना आवत। हाँ बुढ़ऊ, एक कथ हम जनता ही है, का कही पुरान धुरान बा, कैसे पहिन ओढ़ के चल पाई? उहे हम कहत है ना हाँ। कि पहिन धोड़ के बढ़िया से चला जाए, वहाँ 10 ठे आदमी जुटे हैं। हाँ, पतोहिया मला उतना बुढ़ऊ तोहार बतिया के जान माने, नैहरे सैहरे उन्हन धरे रहत हिन, लपकउआ, झपकउआ, चमकउआ देत हिन, पहिन चलित। हाँ, उहे हम सोचत हई कि पतोहिया के बोलावा, एक सेट तू मांग ला, एक हमहू कुर्ता उर्ता बढ़िया खरीदवाई ले, चली निकल चली। हाँ। जानत हौ, हमार समय, हमार सबके समये उहे आए के खाली पूजा सूजा सुनाई के। ए लब्बर बाव, लब्बर बाव, का करत रही? लड़के हरदम परेशान रहत है, बूढ़ा बुढ़ऊ मरा हुए खटिया पे, सुने वाली ना है या। अरे त मोबाइल का नानी आई जाऊ? का हो अम्मा? वही मोबाइल में बिजी रही कहत हऊ? बुढ़वा बुढ़िया चाहे मर जाए, तू सब सुने वाली नहीं हऊ। उहे दिन रात मोबाइल लेके बैठी रह। तनिके आगे आओ, बताओ, का नाम बताओ? उठे लड़कन है ना, और आगे आई बिजी रही थे कि ना? हम ही कहत रहे। हाँ। बुढ़िया बिना एको धोती धरे हो, जौने के डोरा ओरा ना टूटा होए। अच्छा। हाँ, धागा ना टूटा हो, एकदम देखा ए पैक बाबूजी, होए। सुना। हाँ। हमरे तेन जवन रिश्तेदार मेहमान आवत हैं, अम्मा हमरे तेन पठाई देत हैं, जवन रखे रही थे साफ सुथरा धोती पहिनाई देत है, हमरे लगे ना साफ सुथरा धोती बा। देख, ज्यादा जिन बतियाओ। पूजा सुनई जा दुल्हन। ई झूठ बोलत बा, रक्षाबंधन में साड़ी आए रही, जो पहिने ओहिने ना बा। अच्छा। बहकावा जिन करा। अच्छा, अच्छा, नैहर से पाए तो इनका दे दही, बड़ी भले अरे, तोर भइये भतीजे दुनू आए रहन रे, लेके खिलाल पिए सितारादार। हाँ, तो लेके आन, तो हमरे बदे लेके आन कि तोहरे बदे लेके आन? अब भाई, धागा ना टूटा। अरे, पतोहिया देख, सुन, पतोहिया जा सुन। पूजवा सुन के आए, छोड़ दे। हाँ, छोड़ दे, एक दाएं पहिने दे, जानत ही सब नया नया आदमी अब आए। बुढ़उओ के खी कुर्ता खरीद दा। हाँ। बेटवा कमाई तू सब आई ए, बूढ़ा सुना, हमई ना है खरीदे किने वाली, जानू कि ना, ए छोटको इनसे मांगला, उनका औरो थाती बटोर के लेके अब आवे जवन तू हो तवन छोटका हईन। अब चाहे बड़का बेटवा जैसे कमात बा, छोटका कमाता। हमार भाई भतीज लेके आए हैं, त पहिले हम पहिनब, ओकरे बाद कोई के देबे। अरे दुल्हनिया इज्जतिया तो ना बने दे, पहिन दे, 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 लिया, लिया। दे, दे, दे। अब 500 रुपया मांग ले तू, हमरे पास ना बा। 500 मौक दे, कुर्ता ले, ज्यादा जिन बतिया ना, गोजिया मारे। काहे? भैंस का दूध बेचा तो खरीद ला ना, हम काहे के देही? तोहरा ऐसा, तोहरा ऐसा चेंगनी मेंगनी टाफी, बिस्कुट, नमकीन है, फीस, फीस कुल तो चूसी लेत हैं। ना देबी। हम मांगे का ना देबी। ना, हमरे ना आइबा। काहे ना देबी बताओ? हमरे हैया ना पे देब ना, आ रहबो को काहे के देबो? काहे के देब ना देब? सोझे बोल के देब देब करत है, पैसा देख बात के देब देब। तैहू न उल्टा पुल्टा समझत हो। हे बुढ़ऊ नदीगाड़ू, बुढ़ाई नहीं, जबान संभार के बोला करा। हाँ, का तो रोक ले जबानिया, नहीं ना, जबानिया धर के खींच के पतोह। अरे दुल्हनी चुप। एक साड़ी एके दे दे और 500 रुपये दे दे, हमने जा पूजा सुने। देखा, ऐसे में हमरे एको पैसो ना हो, और न सड़िए हो, आ रहबो करी, जवन हम दे ना। जा नानी तू भागा, हम बड़का बाई बोलावत हई। बोला ले तो काहे ना, अपने छोटका के बोला ले, उन का करबे दे हईन, काहे कुल चीज तो उनके ले जाके गांज गांज देत हुआ जा निक खराब। हम तो बड़के, हम तो केथो लायक नहीं। भाग यहाँ से। है और का? जा बोला के दा अपने। ए बुढ़ऊ, इन्हन सोझे के मनई नहीं आई है। नहीं, नहीं, जानत हऊ, हमार सब कुमारी समय ये आई कि अब ज्यादा गरमाबू ना, रौंद देही। बोलाओ, एकई के बोलाओ, एकई के बोलाओ, छोटकी के। तो हाँ, बोलाओ, हमरे हिम्मत। ए, छोटकी पतोहिया। यार आओ, यार आओ, बैठ, यार आओ। दोनों बुढ़िए ओरी जा, तू हमारा ओरी कब आइबू कि ना? का भा, का ना ते? ना ठीक है, सहूर ना आइबे, बुढ़वान जात बाटा। पहले तू सब लड़ी ले, अब तबे कौनो होता। लछना लगाए देही, सहिए होइ जाब। हम ही कहा था पतोहू। का भा? अरे माई रे माई, वो आए रही जड़ौती। का भा? उनकरे घरे पूजा हो ना? हाँ, तब? बुढ़िया कौनो एक आँख पेटी पर एक साड़ी धरे हो, तू दे दे, तू 500 रुपये हमें दे, तू कुर्ता ले ले, चला जाए तो चट्ठा आदमी जुटी ही, रनिया जानत है। हमरे खुदे ना साड़ी बाटे, एक साड़ी पहने पहने तुम्हारी जिंदगी न अरे, तो है कहाँ से दे? नकिया चुई जात रे। देखा, ऐसे जब पूजा सुना है ना चुआवत के। अरे दुल्हनिया की साड़ी होई सितारा उतारा दाल लहला चुचू द पहन जाए। बाटे अम्मा। अरे का दुल्हनिया, तोहर भैया भतीजा आवत है ना बे, तोरे भतीजे भरा बरही परी रही गई रही, पाए रही तौ सितारादार, देख पहिन के लइया छोड़ देबे। हम कुल पहिन ना है जौन पाए रहे। काहे झूठ बोलत ही, जौन खिचड़ी में तोके साड़ी आए रही, दुई ठबाई एक्को निकरा ना, कैसे बोलत है रे? कब तोहन पहिनिया? उन्ने हम बिदा देहे हैं कि तोहे सब बिदा देहे हैं? ए बुढ़ऊ रची टोकता है तो कैसे भूला बा? जैसे बड़की वैसे छोटकी बा। इन्ने कौनो काटे बेरावे लाए ना है, न देबे। करे देती रे बुढ़ाई में हिस्सा पूरा तोहा हिसाब के देबै। औ लड़किया बच्चा तू सब हा, पूरी जवानी जार दे तोहरे सब पीछे। पैसा तू लेत है, तू सब है, और सब। अरे दूध बेचत है, मसाला खात हऊ, तीसरे दिन सब्जी लियावत है। हाँ, तनी तोहने कुल रुपया लग जात बा, खाली ढेर जिन बतियावा, टिकुली पिकुली कहाँ तोहने लियावत है? 500 रुपया लगत दे। हमरे पैसवा ही ना है। अपना बिना बहुत पैसा, हमने बिना नहिकारत हो। मतलब और का बुढ़ौती में कहाँ जाबा तू सब स्टैंडर्ड होई के? पूजा जरूरी हो रहा है पूजा सुनाई के? ये तुरबुल तुरबुल आग जबान लड़ावत है, ये नानिस परेशान होई गए, कहे वैसे जबान जिन लड़ावा, लेकिन ए बुढ़ऊ नदीगाड़ू तोहर मौतिया भाई, जवानी पूरा जारिया बुढ़ाई में पतो है का आगे हमें आई चुप कहा था, नानी माई बनवा था, खो भी देबी है मुँह में। न देबे रे। ठिन जाबा। नहीं, हम ना देबे। अपना हट के जाओ, नहीं तो भाई ये लठिया मारे में फाड़ जाई कपरवा। अपने मन से ना आए, बुलाया तब आए, अब पूरा ना देखा था रंग के बैठी बाटी। हाथ कैसे रंगे है? सरवा, सर्वे सरवा हम सब बनाए। आज एक कपड़ा भी ना जरत है। तू खुदे मराई ले आया है। जब जब भैंस बेचत रहा तब तब कहत रहे अपने नाव जमा कर बुढ़वा, अपने नाव जमा कर बुढ़वा। बुढ़वा कहा हमें आई है सिखावे, लाल वट्ठा ले लिया। ए मलकिन, न जा बंद करे की है। जाए दे, कुल पहिन के जाए लायक ना बा। बेइज्जती आपन करावे, हम हूँ चल, उठ, उठ, चल। इन्हीं सब बिने दिन रात मरत है, चलत है आराम करब। चला। हाँ। उठ। बुढ़ऊ तू जा, हम आराम करब। अरे बाप रे बाप। बुढ़वा नदिया गड़ा बहुत नीच है। इतनी छेड़ बेचे, पचासन छेड़ अपने उम्र में बेचे होए, लेकिन एक्कौ छेड़ी के पैसा धरे सनाए का मौती आवे। लाइन या जिंदगी हमार। कहो दीदी, आज हम तो ये पहिरब। अरे, धागा लगला रहा अभी तक ले तोहार। अरे, हमार भैवा लेके आए रहा रखिया बन्हैया ने। अच्छा। बुढ़िया मांगत रही तबे ना देहे, उन्हें का देही, बुढ़ौती में ऐसन साड़ी उन पहिने लायक है। हे बहिनी, जब बूढ़ी बूढ़ा ना गए हन पूजा सुने, हाँ। साड़ी के नाते ना गई नहीं है पूजा सुने। हाँ। बढ़िया साड़ी पहिने तबे पूजा सुने, ये बतावा बुढ़ौती में इनका नया नया चाही। उहे तो। हे बहिनी, हम वो देखा ये रखले, ये धागा तोड़ के घर में से खोल के देखे, एकर ब्लाउज रहला, चला पिसिया। तो एके पहिला तैयार हो जा, हम एके पहले चला, हम ई सब पूजा सुनिया जा। और का बहिनी, इतना महंगी साड़ी बूढ़ा के पहिनाई देई, बतावा। और का? सड़ियो के बेइज्जती होई कि कौने मने के ऊपर आई गए हम। चला, हम सब पहिर ओढ़ के तैयार हो, चल चला जाए। बुढ़ौती मन सबे का पूजा सूजा सुने जाई बहिनी, है। पूजा कम सुनल जाला, हर बार नैन मटक्का ढेर मार जाता। पता, बुढ़िया के नैन मटक्का मारी, हमने सब आई ते हर बार तनकी ताक झाक लगाए के। आवा, चला, पहिन चला। आवा। मलकिन हो। का बुढ़ऊ घाम लागल आग हो, चलतन घरे। पियासी बेला भई बाटे, 11 बजत होए। तोहे त घरे घरे लाग रहत है हरदम। चुप रहता राजू, उनके पूजे में जाए के रहा, लुआ लहंगा के मारी हुन आई गए। अब चल या खेते में निरावे, उन्हन देखे सच सच पिछवारे से जात रहिन, पता नहीं जात रहिन, कहाँ जात रहिन, भगवान जाने। ए मलकिन रे, आए। आज हमार दिला कहत ने, कि बेड़हनी बनवते खाई जाते। हाँ। हाँ, कुछ चुटुर मुटुर मन कहत खाई जाए। गब्बरवा सरवा बहुत उहे दाल रोटी, दाल रोटी, दाल रोटी, नमक हींग उहे रोज खाई जाते हैं। खाओ गए, आलू उबाल धई देइहीं, उसुन देइहीं, बनाई देइहीं, खा चाहे जिन खा, दाल नाई देइहीं, दुनिया के टमाटर झोंक देइहीं वही में। झउआ तेल मसाला नाई धई देइहीं, चाहे तोरे ली ले आए, चाहे जिन ली ले आए, ई त पतोह बाटिन। चला आज कही त गब्बरवा बहुत न सुने, कि जान लुलुरवा बहुत सुनबई करे। लुलुरवा बहुत सुनबई करे। इही बिदा कहत रहे मलकिन, पतोह हम्मे देख देख लियावे दे, तब तो कूदू रहू, हमार गोर गोर पतोह हईन, गोड़ दबइहीं। ले, अब तो हम्मे हिसाब से लाते से न दबावे तब तक। ए नदीगाड़ू, चाहे गोर हो चाहे करिया, जाना कहवइहीं तोहरे, जौनी डगरी के जइहें, केहू तो कहे, "हाँ, फलाने पतोहिया जात हईन, फलाने बहू जात हईन", का करी लंगड़ हाँ, जब उहे कुल तोहे देख के रहे के बा, त बस शांत रहा, जैसे लाते मारे चाहे जवन करे, वैसे बोला जिन करा। का करी लंगड़ लुचकानी को त लिया के बैठाई दे दहेज के लालच में, तो तोहे ते तनी रुपया चाहत रहे, हमरे रुपये के लालच नाई भवे, पलवार चाहे नी। हाँ। कहत रही, जवन पतोह लियावत है, अनियारे खड़ी होई त अजोर होई जाए। अजोर तो रहबे करत है, हाँ, जब तक हमरे जियरा में ना अजोर होए ना, वो अजोर हमें काम ना दे। अब्बाई ने अजोर रहे, अब्बाई देखत है, उन्हन जब अलगाई है ने, तब देखा उन्हन कैसे काम धंधा करी है, अब्बाई गिर के मारी नाई करती। भोरवा 4 बजे उठ जाई है। चल अच्छा ठीक है, हमरे पेट में लाग बा करोवा। चला, अब रहे दे। चल था यही लागे बनावा बेढ़नी। यही लागे बेढ़नी ने बनाई है, चला खाए पी लिया, संझल खा जा बेढ़नी। हाँ, चला। अरे माई रे माई। अरे बुढ़ऊ उठ पकड़ा हो। अरे इतना ना तोहार भाई जांगर बवनई हऊ भाई, इतना ना अरे हो नदीगाड़ू। चला आवा। लाइन लाठी ना पकड़ ले हऊ। कमजोर होई गई है। हाँ। रोज दोपहरिया ले खटा था, 12 बजे मुँह में पानी जात हमरे। आवा। हाँ। अब छोड़ द, चल ले भाई, खाली चूरा धरे रहा, उठ नहीं पावत रहे। आवा मलकिन। अरे आवा, बैठा। हे बुढ़ऊ, बहुत कस पियास लाग बा, लावा कौनो पानी लेके आवे। या देखा नानी लोग आई गई। एक घोट पी राजू, पियास लाग बा, नहीं जा तो होई लेके आवा। बुढ़ऊ। आई गइन पतोहियन रे हे या। कहाँ? अरे, देखा। यार ए। का हो, का चिल्लात है? जैसे लगत है कि यार आओ, यार आओ। अच्छे से तोने खड़ाऊ ना हो आवत कि के खड़ा होए के चाही के। करे तोहन घर है पूजा पाठ हम का? हाँ, पूजा में तो कर रही है। पूजा सुने गई हो, हमार सास हो तू सब। तू सब पहिले पहुँच जावा करा, हम ना जाई। हमें बिना ना लुआ रहा, देख ला। ए अम्मा, ई देख ले बुढ़ऊ। देखत हई, देखत हई। पूजा सुनब जरूरी बाटे? रह तू ना घरे, हम हमान अरे, पूजा सुने पा जा। गिरहस्थ आश्रम तो तोहार सब का आइब, हमार कहाँ आइब या? नियम घरे कानून नहीं तोड़े हैं, गांव भर में बदनाम करे हैं कि बुढ़वा बुढ़िया नाच हाँ, तोहार हमने का नाचा थे घूम घूम के का? अरे, हम लगाई देबे साई। तो का, कौन ई नियम खराब करे? ए बुढ़ऊ, हमार तोहार दहिया नहीं बेचे हैं। देखा, देखा कवन साड़ी निकाले, कोर्री हो, कोर्री कोर्री पहन के घूमे। हाँ, तो हमार भैया बाबू देले हैं, तो हम पहने तोहरे छाती पे काहे दाग धरत है यार? बनाए दे, यही बचवा ना पहिन ला, नाई तो ना नूने सतुआ में ओराई जा तू। तू ही चाटा नून सतुआ, हमने काहे खाए? हमने अनीर पनीर खाल जाई, पूरी पकवान खाल जाई, सतुआ नून तू लोग चाटा। जबान कैसे लड़ावत हईन, देखा। अरे बचवा ना आटा तब समझ में आवत, अब तो बनाब न कुल। बने बनाए पाई ना। खाली खवाई के बा लीला। जा पूजा में सुन के अइली है ना कि भगवान राम दशरथ के खूब सेवा ना कर पा रहे। हाँ, चल लिया प्रसाद दे। का प्रसाद, प्रसाद नहीं बाटे। नहीं तो तोहके हमहू कचहरी पूजा सुन के अइले के वजह से हम शांत हई। करे ने ले लिया हे, छोटकी, प्रसाद दे। अच्छा, ये बताओ, ई रस्ते में खाए गए नहीं है? हमरे दू ठे लड़का है, तू सब लड़का भा का प्रसाद है? अरे, प्रसाद पेट भरे वाली नहीं चीज है, राम का नाम। इतने तो मिला रहा, के दे था, वही खाई गए। अरे, राम का नाम ले जात, माथे छुआ के ले आई हो तू। करे तोहने के एक बात ई ना समझ में आवत बा, न जाए दिया, अपने मन से गया, प्रसाद मांगत है, वो ना ले है। कैसे का चाहत है तोहने? हमने घर दुआर छोड़ के चला जाए, का करता हूँ? तोहरे अगवा पंजीरी मस्कत का? ए मलकिन, जौन कह रहे बनवावे, उहे कह बनाए दे। अच्छा, हे रे, एक लोटा पानी लिया के दे दे, तब तक हम सब पियत उयत है, जे रची बेढ़नी बनाई दाल। अब गोजी लेके ना चलत हऊ, पानी ले ले पी लिए जा, समझा? अरे ले है यार, हम पानी ना इतना दूर गए रहे पैदल, गए पूजा सुन के उतरे खेते पैदल। मत जरी पाक आई है, भूख पियास लाग कानून आई है, करे। अरे, तो भूख लग खाए ना। खा। ले खाए ले। जा मनई ने लोटा पानी गुड़ लिए ले दे। चाटा गोरका चेहरा, चाटा। हे, नानी कहे रहे जिन लिया आवे, एके हमहू के अपने मन से लिया आवे दे। तब तो तुहे ही कूद रहू। ए बुढ़ऊ नती पर मार मारू। ये चला ना कि मारे मारे करे दा। जिंदगी मारा गरी। जिंदगी भर ऐसे करे। ए, छोटकी, या, या, या। आ जाए, आवे। ना बनाइबे तोहने बेड़ानी? नाही, हमरे ना बनावे आवत, हम बनाइबे। मलकिन, तोरे जांगर बने? जांगर बा कि ना बा? अपन जांगर मन अपने बस के हेर, हम खाबे ना। ना खाबे? नहीं। हे चलाओ, अब हमार चूल फूके के उमर समय ना आवे। कैसे ने ररियावत हन, कहत हन, इन्ने के मुँहे का लागत है? और का? अपन अगबत बनवत है। कहे रहे बाबू, हमार नथुनी टूट के बनवाए दे, बनवाए रहा, बस अपना वाली बनवावे तो बेढ़नी बनाए दे, तो पानी दे, तो प्रसाद दे। हे बुढ़ा, देखा हाथ मत चलाओ, समझू, नहीं तो हथवा तोड़ के हाथे में दे दे, जान लिया। अपन अगबत बनवत है बुढ़ा। जा, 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 हटा, हटा मेरे लगे साड़ी, जब देखे ना चाहते तो। जाता ना है कि का तोके चाटत है, चाटे वाला। मलकिन। अम्मा बाबू कहत के लजात ही जैसे लागत है। एक बात बताई दी? हाँ। ये कुल लड़कियन के हमरे कमी है। सारे नन्ने के बस में होई गए हैं। इन्ने के चलत बे अब। हमने कहाँ सुनही? लड़कियन के अरे ना, ना, है, नहीं, नहीं, सुंघनी सुंघाई दे हैं ने। का सुंघनी सुंघाई? लड़कियन के समझे में ना आवा, सारे का सूंघ लेथेन रे? कैसे सूंघ लेथेन? लाली लिपस्टिक एन्ने में पड़ा रहा था, तब जमाना ना आइ ब्या, बूढ़ा गोड़ जागत न होय, गोड़ दबाइ के चली घरे में। उ जमाना अब ना आइ ब्या, बूढ़ा बुढ़ऊ ताकत ना है, उन्हन टर टर के निकल जाइए। चल अपने हाथे ले फेंक खाए ले जवन बा, न देवे वाली ना है, चल। चल तनी पानी तू चलावा, हाथ गोड़ धोई। आवा। अरे राम, हे बुढ़ऊ उतर नहीं पाए, बड़ा ऊंचा। उठ ना पैबू तो ऐसे उतार देवा कराब। चला आवा। अरे बुढ़वा तोरे बा जांगर रे। धोवा, जमन नमक रोटी रहाई ने, उहे ले खाए लेवा करे। ना। अरे उन्हन अपने बनाए खाए होई ही, हमें तो है अब जांगर घटत बचा है जमन दे। चलाऊ तन बुढ़ऊ, बुढ़ऊ चलावा। अरे राम रे। का काखत है रे? अरे काखत है। 52 क उमर में काखत है। चार चार पाँच पाँच लड़कियां भान करिया हेलुक होई गे। उहे जंगरा थोड़ी ना बेटक बा। हाँ, तब तो कहे, "एक खराए दे मलकिन, एक खराए दे रे, तब तक कहूँ एक्सीडेंट हो जाए, मर जाए, हमार पीढ़ी आए नदी गाड़ू एका तू कहत रहा, हम ना कहत रहे। हाँ। हाँ। चल आवा। चला। हमें तो लागत ना, बुढ़ाई में तोहरो हमही सेवा करे के पड़े। आवा। अरे राम हो, भगवान मौत दे दिए, तेन सेवा के नौबत ना आवत तनी के रहा। बैठा। हाँ। बोला, बोला, खाना लिया मैं। बेढ़नी ने बनाई ही ते, न जियब का। तोहे बुढ़ऊ चल्ला। ए लब्बर बाव। बड़की छोटकी दुल्हनिया पतोहिया रे, जल्दी खाना दे, भूख लाग बा। जात रहा, जात हरदम इने जनबा की कदर शांत रही। का भा? ई ढेर बोले लाग रे, के ढेर बोले लाग, जाने दे हमार हथवा वो डिजाइन बच्चा में पावर है, बुढ़ाई के शरीर जिन जानू। अच्छा, ई बतावा, जब देखा तब तू लोग हमन कुछ करत रहिला, तब टोक देबा, त ना बोली? जा लेके आवा, खाना लेके आवा, मर जाए क्या तो? जा बे, खड़ी जिन रहा, जा खाना लेके आवा। खाना लेके आओ झट से। का छोटकी, का सोचत है? का सोचत है, खाना बटबे ना किया, का दई जाए, दुनू जनी तो बैठ गए हाँ यार, हमने देख सुबह में नाश्ता बनाए रहे, पास्ता वास्ता। हम तो कहा खाए पी गए, सब्जियों खाए गए। और रोटी के बची बाटे। राती के रोटी बा, राती के रोटी बा। दे उठे ना, दू ठे रोटी दे दे, दू ठे मरचा, नून दे दे, बोर बोर खाए। निकाला रोटी। हाँ, बड़ी खाए वाला भाई हैं। जिंदगी भर खाते हैं, काऊ बनाए सामान बदे। नमक और डाला। ले नू। दे दे, कहते दुनू जने एक में खा ला। दू ठे थरिया देबू, दू ठे थरिया जूठ होई। हाँ, ला, ये दुइये रोटी बटबो की है। दुइये रोटी राती के बा, मत कहू कि राती के रोटी बा, ठीक है? ठीक। हाँ। पनिया लेके आवा, हम चलते चला, चला, लेके आवत है हम पानी। जब देखा तब लोग भूखैले रहत है। करे उन्हें मर गए इनका, अरे नानी करत हईन। ए सब लड़किया बच्चा वो फर पर जी हैं, भूख के मारी पेट में। खा जा। बकवास ना है। करे। अरे, ई खवाए नून में कोनी, ई खवाए। मलकिन। का खाबू? चाउमीन खाबू? पास्ता खाबू? खाए वाली भला हो? दांत में तेकर मतलब का? हड्डी खाबू? ए मलकिन। माने जूस वूस देहे हो तू दाली के, सब्जी बनी रही होए देहे। ए, देखा, इतना पुरनिया ना हो गइल तो के दाली का जूस चाहिए सान के खाए बदे। ए मलकिन, सबेरवा एन्ने के देखे ना, परोरा काटत रहीन और टमाटर तो इतना ढेर के काटे रहीन, सब्जी बनाइन, कहाँ गई सब्जिया? धनिया। कैसन तोहे नमक रोटी आई बे? अब देख ल जड़ौता, ये हमरे पतोहिन के करतब हव। सबेरे बनाइन परोरा के सब्जी और टमाटर के लपुटकार कुल सब्जी बनाइन। अरे पुरनिया, आए तोहन के लाज शरम ना आए बे, पुरनिया है, आए खियाए पियाए जातू, नून रोटी खियावत हऊ, खटिया पकड़ लेही। का खइहे, का खइहे? खटिया पकड़े देन का हो जाए? दर्द दवाई होई और का? ऐसन बतियावत हो जैसे लागत हो तू ना नून रोटी खा, तू दूसरे के सिखावे। नहीं रे, हमार बेटवा पतोह में मानत है, हम अरे हम देखे हैं कितना मानत हैं तो हैं, तोहार बेटवा पर। ऐसन भौरी दिहे जौन बूढ़ा से दांते से फुटाई ना। फालतू जिन बोलत जा, हिस्सा पूरा तू सब लेबू। अब पुरनिया के नून तेल खियावत हऊ है। अपने पुरनिया खियो से तू का चरचरात हऊ? देखो तो चार बच्चा। मतलब, तोहसे का मतलब? काहे ना मतलब रे, राम परोसी है, ते लजा जा तू। बुआ, खटिया धइले खवात नहीं बे। खटिया अरे, तो राती को रोटी में तो कैसे कुचाए? करे है। राती को रोटी। अरे बापा, बापा। ए बुआ, चुप रहा, जाए दे, अपने बेइज्जती होए, पड़ोस एक मनई है। नमक रोटी देब, उहउ राती के रोटी। हाँ, तो दू ठो लइका हन घरे में खाए पी जाते हैं, ई लोग तो 12 बजे खवैया हैं। अच्छा चुप, बात करे ले नाहीं है। अच्छा, ई बताओ जरा उता, हमार तो निकाल दे के चाहिए हिस्सवा। और का? करे सारी राज रिया। तोहरा बता लगौझी बनाई का? तो के अलगे बना के रख दे ही, बड़ा भरुआ निका का? तो कुलिया ही चले नानी। ससुर हुआ, ससुर रहा, टिकुली पर ध्यान मत दे जाना, टिकुली पर देबा तोहर जिभिया हम कबार ले। पेट लइबू त का करिहैं? अरे बूढ़ा, तोहार टिकुली, तोहार सेनुर, तोहार जवानी निहारे, हमार काहे निहारत है? हट जाओ। हमरे मन से अधुनाई बे। अरे हे दुल्हनिया, हे तोरे लाज नाहीं लागा, सारी राज रियासत के मालिक का लाज लाज करे हो, का लाज लाज करे हो? 10 दिन होइगे बूढ़े में कंघी। अच्छा, ये बताओ, हम कितना नून डालत हऊ, हेनके ना नून डालत हऊ, ससुरो के पतोह के टिकुली निहारत है। टिकुली निहारे ले जिन करत जा, जिन करत जा, मार आई हो सुवासी बाटू ना, अपना सब चभक्का मारत हऊ, मलौधा बने बने खात हऊ, पुरनिया के नमक रे। ए, बुढ़िया चल जा, जा अपने घर जा। सारा काम अनारा बहिनी हमही सब करी, खेत बारी, गोरू बछरू, घर दुआर कुल। जवन खा तो नून रोटी ना चुम्बर के खा, आ ढेर हमसे रिश्ता लगइबू ना, ते नूनो रोटी मोहाल कइ देब। पेटवा जरत बा अनारा बहिनी बतावत है, इन्हन खाली फोन बतियाई है, दिन भर ये लाली लिपस्टिक लगाए के रील बनाई है। तोहके दे रही टच वाला फोन, तू ना, फोटो खींचा। शिकायत कर तो पहले बेरे सिहोन पे छोड़ ले का? वैसे तू बाटा। छोड़ ले, छोड़ ले। हाँ। अरे, आ रही खिवावे खाए। ले, ले आए हो तू। तोरे घर पनीर बना रहल, तोरे घर अंडा बना लिया के खिया दे ले हो तू, तब जानी। तोहरे राज रियासत जरा उता बहनी। तू जा, तू जा, समझू? का विदा आए रहो? तू ना आया बहन। हम आए रहे, हम के कहे धनिया लेबे, मरचा। तो धनिया लेबे पहुँच जाए। राम बूझे, राम लीला बूझे लगनी हमन के। जा, जा, जा। और कुल भरो बाटे और मैं हो जा, हम देख उठा के हुक दे देता ना, तकिए टपो खुल जाए। खेतवा में समरे जा, नोच ले दे पड़ी। हम जात है, नोच लेबे करब। लेकिन तू उठा के हुक दे देता अपन खेतवा की एरिया, तोहार बड़ा इज्जत करे। एक साल और देख लेते। अच्छा, एलवा सिखावे का? काहे ना सिखावे? काहे सिखावे? के हऊ तू हो? हमार पटीदार हो, दया तू के हऊ? पड़ोसी लोग पड़ोसी बन के रहा। नोच ले टिकुलिया तोहार। देख ले रे, मना के तो का कह देही? रोटी छीन, ना खाए दे। छीन। ए बचवा, भूख लाग बा। जा तू जा। हमें खाए दे। मना कर दे बूढ़ा, टिकुलिया, इनके टिकुलिया सटाई दे, खूब टिकुली देखा, देखा टिकुली निहारा। सही से लगाई दे, जब लगौते है तो ला। हाँ, ले लिपस्टिक। हाँ। लतवा से मारा बने। का मरबू? अब्बे जनतू न आए। बतोई के माथे फाट लगा दे, टुकड़ी उचार थे तब ना। हाँ, बदमाश है क्या रे ससुर? हाँ। छी छुअत हमरे तो बदमाश है, तू सब बड़ा सब घर है। देख ला, ये वहीं तक प्रेम लीला चलत बा, रास लीला रे, बाप रे बाप। चले ना। हाँ। बुआ ये ते कर का मतलब है? जवानी में तो औरो काजिन कितना कुदक जा, जा, उता बनी तू जा, जा। अरे, हम तो जवानी में ना, का बताइबे ई तोहार हमें ना तरस देखने आ जा, जा, जा। ले एक दे दे। है सुना, हम ना बूढ़ा से सुने रहे, इनके बूढ़ा से सुने रहे कि इन्हन मिला लव मैरिज करके बियाह करे हैं। चला, चल। हाँ, वो समय में लव मैरिज। चल, चले, बैठ जा। हाँ, घरे के रहे, घर जोड़ा गया है ना, पट गया रे, का ले? हाँ, हाँ, जा। तो का है? तो कुछ कहे से? जा भागा। चल, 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 चल। आवा, चल। थरिया माज के धई दे जाए अच्छे से। हमारा चली बाजार रही बचवा, भोगबो, भोगबो। हाँ, हाँ, जा, जा, भोगा, भोगा। सब बुलाओ जे थरिया माज दी हो। हे बुढ़ऊ। का? आज त रात भर हमार नींद ना आए, ऊपर से भुरुर, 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 भुरुर हवा चलत रही। कुल लगत बा हिमसरवा, ताई धक्का मारत ही, हम गिर जाइत, हम धक्का मारत ही, ताई गिर जात ही। भैंस जड़ात रही, कथरी ले गए, ओका ओढ़ाई दे। हाँ। उनके सबके केथौ ना की याल बा। रात में हम सब बैठ बैठ कैसे लखत है, उजियार होय, उजियार होय। हे मलकिन, आय? पतोहियन के बोलौती आज एक आख दमदार कंबल मंगती। तो हाय क्या बुढ़ऊ, तू हमार जिंदगी लाई न्या बुढ़ऊ, ये हमार जाते चली जात बा। सोचे रहे लड़के बच्चे सयान होई, कमाई धमाई लगी अच्छे से, घरे में गद्दा रजाई में कैसे वो अपन जीवन यापन करब। जिंदगी भी बोरा बधनी बीत गया, अब बीते जात बा। जाते जिंदगी चलेगी तोहरे साथे नदी के आड़ू तोहरे भगवती में आई ले जाए, बल्कि मर गया तो रड़े पखे होइत सही रहा। मलकिन अब जिन बोल, अब जवन बीतत बा बिताओ। हम सुन पतोहिए के बोलावत हई, कहि देत हई, या त एक गद्दा रजाई बनवाई दे, या त दमदार कंबल दे दे। 2 साल से भरवावत बा, 2 साल ऐसे बीते जात बा झेलंगा मेलंगा में। ए लब्बर गब्बर बाव, बेटा गहन परदेस, एक्कौ दिन नदी के आड़े फोन उन बतियाइहैं, चाहे ए, छोटकी बड़की! चाहे मारा, चाहे सोवत हइन का रे ओन्ने? लबरवा के बरवा बाव। हाँ, सोवत होइहीं कहीं है। ए लब्बर बा बड़का। अरे हे बहिनी, तनिके यहाँ आवा, सबेर होइ गया हो। हे भगवान, ई ना होइ गल बिहान, शुरू होइ गल। देखी टाइम कितना होत है, 7 बज गल बहिन। हाँ भाई, सुबेरे भाल 7 बजे तक इन लोग का अजान चालू हो जात है, सुता है ना देता है। अरे बुआ बताओ। आवत हई, चोकरा था जवान, होत बिहान मार कर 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 आग लगाए रहत है। चली देखी का चिल्लात है। करे के बरवा बे तहूँ मर गई का रे? लब्बरवा बो, गब्बरवा बो लागत दुनो मर गइन का? बतावा हमने के जड़ात। बतावा। ए गब्बर बो! ई बुढ़िया बुढ़वा त और कपार खाई जात हन, सोहू ना देत हन। एक तो दिन भर काम करा और तनकी से सोए का हो गया तो चिल्लाए लागन, हकड़त हन। आवत हई, जौन चोकरत हया। सुता बैठा दुसुआर होई गया बाटे, ऐसन बूढ़ी बूढ़ा ना रहन त ठीक हो। चली देखी त। मलकिन। का बुढ़ऊ? अभी गब्बरवा लब्बरवा बनाए ही। चला दरवाजा फरवाजा तोड़ दे, लागत दुनो मुई गइन। ए, साखर। का हो, का हो, सुते ना देबा जा का? हाँ, रात भर मनई ऐसे मच्छर उच्छर काटत उतरत रहत है। तोहरे सबका रचिया, तोहरे सबका रचिया लाज शरम बा, माया मोह कि नाय बा? बतावा, हम बुढ़ऊ, बूढ़ा रात में ही खटोला पे पूरी रात गुजार दे एक चदरा में। ओहो। कहिया तोहरे सब कमाई में जुआए कि हमहू सबके गद्दा ई बतावा, उठाए। हमहन के मनसेधू परदेस हैं। ई बुढ़ौती में बुढ़ऊ के लेके दबकल है खटोला पे। गर्मी के जगह ठंडी लागत बा हो। ए, बड़की बटैया। सुन। का हा? आज धक्का मार दे, नीचे गिर गई। और हम उठे जोश बनाई के। हमरे ताकत तो बटवे करे, मारे नहीं धक्का, नीचे गिर गई। यही में धक्की धक्का करा जब पूरी रात। आ हमन तो भाई कठुआता है बिना मर्दे का। नहीं, रजाई ओढ़ के अकेले। नहीं, कुल छोटकी, का? एक हमनो कंबल दे दे, या तो गद्दा रजवाई बनाई दे, एक पलंग दे दे। हाँ, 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 तोका सोफा सेट लगा दिले सुता ना। हाँ, तनिके आराम से हमनो सोई। ओहो, बड़ी हाँ, जा, जा, जा। दे, दे। करे पुअरा पाल के सोई। तोहना महतारी ये बपुआ इसे पुअरा में सोवत हन। सुना, ठंडी है ना, पुअरा घर घर बिछता। अब पुरनियन बदे पुअरा लाभदायक है, बिछा के सुता, गर्मी आई, गर्मी। गद्दवा बनवाइबे कि ना बनवाइबे? हमान के गद्दा अटता ना तो क्या गद्दा देही? नहीं है ना, काहे हम सुतात है। एके जौने बनरी के, ते बन्ना धाप तोप के कैसे कैसे लिया रही है, करे दाद पैसा ही ना हमने करा। लोन कर्जा लेके बियाह करे, अब लियावत अब पूरा। घरे छुटो ना। अरे हम धरे आई। आई तो सबसे आगे बा, सबसे आगे बा। क्यों चाले हमें मुँह ससुर ना चाहिए। ले उचार। ले उचार। उचार ले तो हथवा तोड़ दे रे, हथवा तोड़ दे, जौन हथवा से मारे। ए रे, हमरे, हमनन के जड़ाता पुअरा नु पूरा जिन दे, मनई की नाय। जवन, जवन तोहरा नोढ़ा दसावत हो, उहे लियाई दे दे। अच्छा, हमन पागल है, पागल कुत्ता काटे बा सोवे हमन। खोई सोवे, और नहीं जिन सोवे, गुड़गुड़ा जइहे, कपिए खुदे सो जइहे। ए बुढ़ावे हम ना दही, चला, ई हम तो बिछा ले। बिछा ले, छोड़। अब भाग, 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 यहाँ से भाग। भाग तूने। और देखा चिल्लावा दिन का सोवा दिया कर, समझे कि ना? दिन अच्छा, ठीक है। हट, भाग, भाग तूने, हटा यहाँ से। हटा। पुअरा में आग लगा दे, भग भगा के दोनों जने ना जर गइला ना, उनका लिए भुजा के तो कह दी है। मलकिन, हमार दुश्मन मुद्दा ही जर गया रे। हम सब काहे पुअरन जरी ये बिछावा। साट लही पे। चला उठा। हाँ, ये साट ला। कहाँ पे बुढ़ऊ छेड़ पकड़ के और तो ध्यान रखू, अगर माने तू अम्मा धक्का मारू नीचे गिरब ना, सीधा खटोला सही तो फेंक दे। ए नदी गया, हाँ। ज्यादा टर्राबा फूंक दे, बरिन जाबा। हाँ। हाँ, हमरे रिस जिन लगवाबा। चल ये दसाओ। अरे माई, ये बोरिया बिछा ले, इतना गर्दा माटी ले आते। चल ऐसे सोच बिता। अरे हमरे माई। अब नानी लोग के तो मिला बेड, आराम से सोवत है। तो तोहरे नाते ना दिग्यारू छेड़ बोकरी जांगर काई के जियाया खियाया, कहा जमीनिया लिखाई ले, जमीनिया लिखाई ले, जमीन लिखावत रहा। अरे माई रे माई, ठेली जिन लकेन। अरे बाप रे बाप, ठेली जिन नाई तऊ मार दे ठेलाई जाबी। सास ससुर का अंतिम समय। ए छोटको। का दीदी, का कहत हो? तनी जल्दी जल्दी झाड़ू मार ला और पोछा लगाई दा, जानू, हमार बहिन आवे वाली बाटे। का रे? कान कैसन रे खखात बा? का देखत रहू? ई देखा, बिना चप्पलवा के धूर पोते चढ़ा आई ना, चढ़ी आई ना सीढ़ी पे। मिर्गी उर्गी आवत हो का? पतोहू, हमका बड़ी बैठो। अरे बुढ़वा नदिया गाड़े रे। का भा? हमार बड़ा तेज ना। ए! हाँ, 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 सुनत है। हमार पेट छूट गया बा। डॉक्टर के तनिका बोलाए के देखवाए दे, का बा, बड़ी तेज कमजोर। और का तुम्हारी करोटी मोटकी, बात ना काम करत। अब तोहरे माई के बहुत तेज सर्दी खांसी पकड़े बा, डॉक्टर बोलाई दे। उल्टी होत बा। उल्टी होत। जवन खात है कुल निकरे। उल्टी होत बूढ़ा। हाँ। बुढ़ौती में कहीं नौवा महीना के तैयारी ना करत हऊ। अरे, मतलब, कहा तू उल्टी कैसन? बोला दे बेटी। चुप रे। अच्छा, रुका, बोलावत है, हरदम। पनिया बोल, बोल। पनिया रुका, फोन लगावत है डॉक्टर। बोल। उल्टी जा के डॉक्टर उठावे तब तो। हेलो। हाँ, बोलो। अरे डॉक्टर साहब, कहा था, खाली है या? हाँ, खाली हूँ, बताओ। अरे, हमरे बाबू, मतलब ससुर और सास के तबीयत बहुत खराब हो, तनी चलिए उधर देख लेता, पता नहीं का भा हो, कहाँ रहत हैं दोनों जने। ठीक है, ठीक है, 10 मिनट। डॉक्टरवा फोनवा उठाए भो। सुबह का टाइम है, हम आ रहे हैं। ठीक है साहब, आवा। जल्दी माना, आवा। ए, ज्यादा मांगा हुआ वाले के ना बुलाऊ, झोला छपा बुलाऊ। हम्मे तो लागत बताऊ ना, अब बचब ना, ए बड़की। हाँ। लागत बचब ना। हमहू लागत बचब ना। उसराप खेत धरे है, छोड़ाए ले जाया, और भैंस बेचे रहे, और लपेटू 5000 रुपया उधार ले, यहाँ ले लिहू जानू। मतलब, जा। जा, जाबा कुल लाए भूज के दा, जाबा तू। अरे, ले ले जाया, जौन उधार दे है, बताई देत है। करा, दार दवाई होई, ठिका जाबा जा, टेंशन मत ले, हम ठीक है? नहीं आ सब। अब हमरे दुआरी का कुकुर बिलार बन के बैठा है, दुआरी तर, समझ ला, बड़ी आड़ बा, टाटी चल बा। मलकिन, चल खटिया बढ़िया न बोलावत है, ना आवत है ना। अरे, जा बैठा, अब अरे, डॉक्टर पहुंचा दुल्हनिया, हिम्मत पहुंचा दे, पहुंचा दे। माइक पकड़ ले अपने। माइक पकड़ ले अपने। पकड़ ले, ज्यादा ले। अरे दुल्हनिया उठाओ रे, गड़बड़ो काम नहीं करत बा। 1 किलो घिउ पियत रहू, कहाँ का कुल? चम तकैया तो ना घिउ दे। अरे अपने जमाना में तो पिए रहू। अरे भाई रे, हमार सटिया कहाँ गई रे? अरे भाई, ए बूढ़ा, बूढ़ा, बगैये में हो जाई, ए बूढ़ा। ये तो लेटरिन में चला जाया, दुआरे मत पोकिया। डायरेक्ट होई के बारे पेटवा। पता नहीं क्या हो गया इनके दादा दादी को। बलगम निकरत बा का? बुढ़ऊ ना देखियो, यहाँ नहीं जाएंगे। बुढ़ऊ लावे फूके बैठा है। कहे एको छड़ी पैसा धारा दवाई दर पने के। जे वो हर तो हर करत बा। अब हम बचब ना। एक जने के डॉक्टर भेजे हई, बोलावे बिदा भाई तक अइबे ना करन लागत, फिर होई गे मरे। अरे बाप रे बाप। अब हो गए, नहीं लगबे हमरे लगे। बैठा डॉक्टर साहब। ए डॉक्टर साहब। का दादाजी, का दिक्कत है आपको? दवाई दे तो भैया, कुकुरा जाए सखरिया। ठीक है, ठीक है, आप भी बैठिए। तनी चेक करा, चेक करा तनी, इनकर पेट ओट सही ना रहत है। का दिक्कत है? अरे भैया, ये पेटवा झरा जात है। हाँ? पनरहियन तो झरा जात है, लेकिन अब ले जी साफ कर। अब भाई रुक जा, डॉक्टर आए, इलाज करे तो मतलब आप कुछ खा पी रहे हैं? हाथ रे। तनिका शांत रहा, डॉक्टर साहब से बात करते, काहे पर लपेट के बैठे, हाँ, के हाथ। हाँ, मलकिन। हाँ, डॉक्टर साहब। मतलब खा पी रहे हैं, थाम नहीं रहा है, मतलब डायरेक्ट। हाँ, दाएं, डॉक्टर साहब, पहले दुई दाएं छूटत रहा, अब बिस्सर दाएं मार देइत है। डॉक्टर साहब, ये कुल प्रॉब्लम बा, दिन रात मिलाई के लगभग 35 दाएं हो जाता। मरले हो लैट्रिन के छितिर बितिर मिलाई छिड़क ना है। अरे दुल्हनिया के हाथ खटलो में चोचु गाय हन रे। ओहो। डॉक्टर साहब, बतावा, देखा का बा? कार बुढ़वा के। चुप रहा, डॉक्टर देखे। तुम्हें देख रहे हैं, बहुत कमजोर। आला वाला लगा साहब तनिका। बहुत कमजोरी आ गई है तुम्हें यार। तन पेटवा का ढेर बढ़िया। ए डॉक्टर, इनसे पहले हमें देखा, हमारे ज्यादा दिक्कत बा। कौन डॉक्टर बोला, वो आर आर का एक बात करत है। Are R doctor के नाम है। कहे झुल्लन के बुलाए दो, अच्छे से चेक करके दे दे दवाई। चुप रहो, चुप रहो। हाँ। देख रहे हैं, मिला जुला कुछ दिन का और मेहमान हो, सब खत्म है। हे डॉक्टर साहब, सुना, बढ़िया के लीवर वाली दवाई लिख दा और बढ़िया से खाए पिए। नहीं, ये बात नहीं है। अब इनकी उम्र हो गई है, टॉनिक फॉनिक से काम नहीं चलेगा। अब जितना दिन हो सके ए बुढ़ा, साइलेंट रहे कृपया। भाई, एक खेत और लिखाई, हम कैसे लिखाई बे? कुछ दिन इनको खिला पिला दो, अब कुछ दिन के मेहमान ये हैं। अरे मोरी माँ। कहो बुढ़ा, धनवा वनवा जौन बेचे रहा, पैसवा पायक बनी वकिया बकिया है। तब दवाई वाई कुछ नहीं मिले? दवाई वाई कुछ मत लीजिए आप, वही सब जो इच्छा हो खा पी लीजिए। अब मेहमान कुछ दिन के। चेक करा इनके, देखा कवन तकलीफ है बा। लाओ देखें। इनके सांस उस बड़ी तेज। तेरे खेतवा धरे हन पे छोड़ाई ली। अच्छा, शांत रहा, कुछ ना होई तो है। मुंद्री के वक्त माई हमसे 200 रुपया ले। ओ हो हो, ये तो एक कैसी दशा देखनी पड़ रही है। इनके भी पूरा फेफड़ा में बेलगम जाम कर लिया है। आहो मैया। बलगम जाम कर लिया, अब ये भी मतलब ससिया ना ले पाते। हाँ, ये दमा क मरीज हो चुकी हैं, ये भी कुछ ही दिन की मेहमान और हैं। ये भी जो खाए पिए खिला दो कुछ दिन, जैसे हो सके। अब भाई तुम लोग झेलो। अरे साहब, कौनो सिरप लिख देता, नटैया उटैया झार के साफ कर ऐसी जोड़ी देखने को बहुत कम मिलती है जो साथ में जाए। अरे बाप रे बाप, सोचने के बाद तकलीफ हो रहा है। ए बुढ़ऊ, हमें मिल जाया तू। ऐसा मटर आज तक पूरे जीवन में कभी नहीं देखा। मैं चलता हूँ। ठीक है डॉक्टर साहब, चला। चला, डॉक्टर साहब, हम कह देत है ना। ठीक बा, ठीक बा। चला, अब तो जुगाड़ करही, कोई मरे वाला है तो इन लोग का थोड़ा देखभाल करही की पड़ती। मलकिन, डॉक्टर जवाब दे दे। ए छोटको, बाबू के उठावा, लिया के चला। तू तो कहत रहा भाई, एक खेत और लिखाई, अब का हो, पैसवा हम बताए जहाँ धरे हो। चला उठा बाबू, अपन लिखाई ही पढ़ाई। चला तब थप चला। ज्यादा ही भले है। देखा ये ओस परत, साँझ भला ओस परत, चला घरे में, चला। अरे राम। आवा चला माई। ई भले है भाई, हम मुद्दे बोई। चला का भल, हम अरे पोके हैं। साफ करे की। लोरवा में पोके हैं। चला निकाल दा, जा निकाला, हम धोवत ही, चला पकड़ ले, चला। तो माई, काढ़ा उढ़ा बना दे, पी लो, चला। अरे अब तो हम मर जा बिटिया। अरे का मर रे। मरे ना देम ना। अरे माई रे माई। उठी नहीं पावत है। अरे माई, लडिया दे तनिके, तनिके सहारा लगाई। ये कहाँ से? अरे माई रे माई। अरे नहीं, हिम्मत ही नहीं। अरे तो हम ना गिर जाई। अरे ससिया बंद है ज्यादा। अरे राम, काहे लेके आई रे? मलकिन, पेट छूट गया है, फिर खराब हो जाई लगता। कौनो बात नहीं, बैठा रहा, अबे आवत ही हम। ठीक है, जो, जो। ए बुढ़ऊ रची है, ऐसे झुनझुना देता, अटकत बा। ए छोटको, इधर आवा। अब बुढ़ऊ बुढ़ा के ना सतावे उतावे लायक ना बाटे। चार दिन में मर जइहें, गाँव जमार देखी त का कही, इन्ने खियाए पियाए बिना मार नाई। सही बात। हाँ, अबे चार दिन का जिंदगी बा उनकर। चार दिन में सेवा उवा कई देही जा, जे देखे कहे कि हाँ मरते मरत सेवा करीन है ना। चला का करे, कुछ गद्दा उद्दा बिछाए उठे। अरे बहिनी, तख्ता पे बैठा। मंगाए उठे, हाँ। मंगाए उठे, सुना, खाए। तोहरे बियाहे वाला जौन गद्दा है, हाँ। उ लियाई दा, हाँ। बिछाई दा। आ हमहू फल फ्रूट मंगाई देत हई। ठीक। जानू? हाँ। खिया पिया जा। जे देखे आवे, देखे ताके, अरे सुनबई करी, सब लोग बीमार हैं, बीमार हैं। देखे अइबे करी, देखे त कहे, हाँ, बुढ़िया बुढ़वा के सेवा होत बा। चला जानू? तब। चला। करे बूढ़ी, भगइये फिर खराब होइ गे रे। उठा तनकी बाबू, माई, ए माई। ना, एकर जरूरत ना कुल। तू टेंशन मत ला, जाना, कुल्ला होइ जे, हम साफ करे बदे तैयार है। नहीं, राय दे, राय दे। मलकिन मने करी कुल राय दे रे। मर मुरझा, नहीं, नहीं, तकिए खराब होइ जाई। अरे, तोहसे नीक ना बा, हमन का गद्दा रजाई तकिया बा, जाना उठा। अब कुछ ना। ए, राय पता एकर कौनो जरूरत ना, ले जा। अरे, तोहसे नीक ना बाटे, उठा बिछाए दे। जाए के कर लिया है तोने। आपन लिया है। नहीं, नहीं, हम तोरे अपना सुअब। ए बाबू, टेंशन मत ला, काहे ना बिछी बिस्तरा, हटे पहिले। नहीं, तू राय दे, तू राय दे। अरे, हम देखा नहीं कि तकिया नहीं, राय दे रे। नहीं, हम जा लैट्रिन सेट्रिन लग जाए। माई, उठा पहिले, उठा पहिले। उठा बहिनी, रहाई दे। अरे माई, एक अटा पुअरा धइल बहिनी रे। गोरू बछरू भल हो, तो के पुअरा बिछाई। का भा? मनी ने तो राय दे। हाय, बढ़िया से बिछावा हो, निक्के। हटिया दे, हमने बगले ओ बे हमरे। बगले हटिया था ही। नहीं, बगले हया। छोटको, का? निक से बिछा दू ना? बिछा ये ला। तकिया लगावा। तकिया, तकिया के लगावा, जाना, दोनों जने मुड़िया सटा के सुत्ता ना। बोला, आवा ए बाबू, बाबू, ए माई। आवा, सो आवा। गड़ी उड़ी। आवा माई। गुलगुल हो खूब। हाँ, गुलगुल बा, बढ़िया बा। आ दोनों जने के लगे सुते दे। आवा, आवा। आवा माई। आवा। दा, हे रख दे तक एकर कौनो जरूरत ना रहा, जौन तौन सब लगाए। कहे वहीं रहा, इधर तो माना ना। सो आराम से। हाँ। अरे माई, ए, तनकी फल फ्रूट के व्यवस्था करत हई हम, ठीक है? करा। अरे तकियावा एक्के जने लगी। दिमागवा काम नाहीं करता। रुका। हाँ। ए माई, तनका से धीरे से लुढ़कू, देखा गिरू मत, नहीं नीचे आथर पाथर बा गड़ जाई, जानू। अरे माई। आह, मलकिन। चल नदी के आड़े, बोल दी हमार जिनवानी की बात। अरे, हमारा तो रे एकदम पैंटवा फिर छूटिए गा रे। अरे राम। आहा। माई, हे माई। का दुल्हन? उठा, उठा तो। अरे दुल्हन, हिम्मत। का आवत है रे बार बार तो? अरे हो, उठा पहिले तो के खाना पानी लिया ली, उठा पहिले। अरे, अरे दुल्हन कुछ न खवाए। अरे दुल्हन कुछ न खवाए अब। अरे कैसे ना खवाई? तनी साड़ी ओड़ी सही कइला। उठा बाबू। बाबू। ए बाबू दादा। अब तो बहिनी भगवान के हियाँ जाते हैं। मुँह है भाई बाबा खाए, अब समय बा, उठ जा, खाए ला, उठा। ना उठ पाई। अरे उठा, ए बताइए, उठाओ। उठावा। अरे राम। उठा। लेकिन तूने का परेशान होता जुटवा? अरे, अपने माँ भाई का सेवा करे के कोई परेशानी अरे भाई रे। का कुल लेके आया करे चक्कर में का पड़त है? ना खवाए, ना खवाए, शीत पाड़त तो करे नुकसान कइ दे ठंडा। कुछ ना नुकसान करी। खा ला। ए बहिनी, अब हमसे कुछ ना खवाता, कुछ ना खवाता। चूसा, चूसा। ना। कम आवा। आ, तू जबरदस्ती उनका जीव ना नीक बा, उनका लीवर सीवर बैठ गया। या तू फल खियावत हऊ जबरी, जब खाए ले आए रहेन, तब तो नमक रोटी खियाऊ, जब मन ना हुआ तो आज फल खियावत हऊ। अरे, ना कर तू, तब जराऊ तो बहिनी, अब बच्चा बना। लखा पहले तू शांत रह। लखा। देखा था यो। देखा, ए, घरे में आज 4 दिन से फल फ्रूट बराबर हम मंगाई थे, बराबर दोनों बूढ़ी बूढ़ा तनको आतर नाई करी। उनके सब मुँह में जाता ही नहीं, पचता ही नहीं। पीछे से ठोक रहा है, दुल्हैया पीछे से ठोक, पिठिया, पिठिया। और जब उनके उतरता ही नहीं बा, तू फल खियावत हऊ। ए, जड़ौता बहिनी, अब हम लीवर खराब होई के बाद जड़ौता। अब हम सब जात है, हमार लड़के बच्चा देखो। हाँ। ऐसे जिनका ऐसे माई। मार फल लेके दे। ए माई, हे केरवा खाई ला, केरवा। अरे तो बड़ा महंगा है रे। मुंह बावल, हट से डाल दे। ये बड़ा महंगा है। अरे ना, ना। सुना, चुप रह। ना गा। जंगलम सोआए रहत रहू, आज गद्दा दसाए हऊ, लजातू ना। आज बुढ़िया बुढ़वन के टाइम पूर होइ गया है, तो आज फल लेके दौड़त हऊ, गद्दा राजा दसाए। हम देखे रहे। तो खा। मानू ना, पेट छूट गया यार, डाले यार, निकल गया। हाँ। वही झगड़ा पड़ा रहे ना। अरे ला, खींच ला, खींचा। अच्छे से खा। अरे, ओकर बुढ़वा के पेट छाया तो का जूठ ना खाब रे। अरे, का होई, पति पत्नी का जूठ खाए के चाहिए। ना खवाए। टेंशन मत ला तू, हमार सास ससुर है, हम सेवा करी, अचानक सेवा करी, तू के बोले वाली हो? अब काहे ना, दो ठहन दुनो जने बेरामई हैं, दुनो जने दो ठहन गेल के खियाई तो बड़ी दागर हऊ, एक टाइम दुनो जने खिया के नाम करत है। ए जड़ौता, जवानी में लीवर इतना तेज काम करत रहा ना, तब ना खियाई। कब्बो मांगे ना देन रे नने। बाबा, बाबा। ना रे राम बाबा। अरे बाबा, बाबा। आ थरिया भर के ले खड़ी हैं, खात ना आई हैं। एक दिन तुम्हें बताई जड़ौता, बेरनी बनावे कह रही मलकिनिया। लिए तो चमटा दौड़ा, ये अब खाए बिना मरत है, एक बुढ़वा ना क्या दे ले जाए, हम खाई नहीं आई। तोरे सामानवा दई थी हैं, देखा है वा? ए, बूढ़ा, ए माई, देखा जवन भयल, जवन भयल, ओकरे खातिर माफी मांगत है, वैसे खाए पी ले जे तू लोग का सेहत सही हो जाई। अच्छा, चुप रहा, सेहत सही हो जाए। 4 दिन का जिंदगी है, खाए पी ले। ए मलकिन, अब उनकर सब जाए मलकिन, हमार धड़कन बड़ी तेज बढ़ी जात रहा। का भइल, का भइल, का भइल? बाबू! बहन जहर ले, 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 जहर पियावत है। अरे बाप। अरे बाप रे बाप। बाबू! जा, जा तू। अरे बाप रे बाप। ए बुढ़ा। अरे हमरी माई रे। बुढ़िया चल के बोला बाबा। अरे जा, जा तू, जा, जा तू, मार जा, बुढ़िया बुढ़वन के। अच्छा, चुप रहो। आई हम, तोने रोवा था, उड़े गावा था। नाव तेरा कल लगा था, गावा। अरे, पूरा बन जाता हो, बाप। तू गरिया रखवाए हो, तो काजे सेवा के। माई रे माई, उठ जा तू माई, लहसुनमा के निराई। ए अम्मा, उठ जा। सेवा के हो तू। मार, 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 मार। अरे बाप रे बाप। हे अरे राम, उठ जा तू, तू नहीं साड़ी चक्कर नहीं साड़ी जब मारा भी था। मर गई लो, ए अम्मा। नया लोअरवा पहिनौली हो बुढ़ऊ। अब पियर पियर छिड़क देला हो बुढ़ऊ। अच्छा, रोए के आई, धरती भर आवे। रो, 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 धरती भर आवत है।